लाई गइल कुकुरा उठाई हो, रात मोरी सासू को। हाँ? लाई गइल कुकुरा उठाई हो, रात मोरी सासू को। सासू को सखी सासू को, सखी सासू को। सासू को सखी सासू को, सखी सासू को। लाई गइले कुकुरा उठाई रात मोरी सासू को। बलमा ननद मिले हियरै दुआरवा। अरे बलमा ननद मिले हियरै दुआरवा। धीरे धीरे हम मुस्काई हो, रात मोरी सासू को। धीरे धीरे हम मुस्काई हो, रात मोरी सासू को। लाई गइले कुकुरा उठाई हो। लाई गइले कुकुरा उठाई हो, रात मोरी सासू को। अरे लाई गइल कुकुरा उठाई हो, रात मोरी सासू को। हाँ? अरे हे मोटकाऊ, खाना वाना ना बनउबू? आइ हियाँ मनी पर दत्ता बैठी हयू। कवन खाना बूढ़ा, केथू बनाई? गैस वैस खतम बा। गैस खतम होइ गवा त आज खाना ना खाए जाए, कुल घरे उपासे रहिहैं। उपासे रहे कुल घरे, चाहे हवा पी के रहे। एतनी गर्मी में हम चूल्हा बारे ना जाब कि चली चूल्हा बार के खाना बनाई। देखत यह बहिनी, मनई वैसे सत्यारे बैठा बा, तवन रहाइस ही नाई ना। अब का जानी कि एतनी गर्मी में चूल्हा बार के चले खाना बनावे, मरे की ताईं। तब आज खाए ना मटका, ऐसे रही दिन भर। हमार टेंशन ना लिया बूढ़ा, ललकी दखिनाही जिंदाबादी है। अब्बे जाब उन्हने खिया खाए चली आउब हम। तू खाली आपन चिंता करा, अपने घरे वालन के। अरे तो कहि दिया हुआ तू बनवरिया से गैसिया भराई लाए हुआ, तो अब ऐसे कैसे चले बिना खाए पे? हम का कहि दी बूढ़ा, तोहर बेटवा हमार कहा सुना माना थे, वही तो तोहरे कहे में चला थे। और पैसवा देबू तबे तो भराई के लइहैं गैसिया, उनसे अब कहब तो कहिहैं हमरे पैसा ही नाई ना। नाई पैसा बा तो का हम कमाए जात हई, हम सरकारी नौकरी करत हई, हम पैसा धरे हई, कहाँ से हम पैसा दे दी? काहे बूढ़ा, भैंसिया के दूधवा बिकात बा, ओकर कुल पैसवा तुही धरती हा। खेतौनिया तीसरे महीना 2000 आवत बा, वका धरती हा। पेंशनिया आवत बा हर महीना, वका धरती हा। काव कइ दिहु कुल पैसवा? आखिर काव करबू कुल पैसवा बटुअर के, जब कौनो कामे ना आए त? अच्छा ठीक बा मटका, ये जुनिया बनाई लिया, अबे हम संझा वाले भराई दियब गैस, तब वही लागे गैस पे बनायु। हम एतना गर्मी में चूल्हा बारे ना जाब बूढ़ा, एका जान लिहु, जब गैस आए तब्बे खाना बनाउब। को हो मटका, खानवा ना बनबू त का संझा वाले सब ऐसे उपासे रहिहैं? अरे अम्मा, तुहू का जानी का खानवा खानवा के पाछे परी है। एतनी जोर गर्मी होती बाटे कि एतनी गर्मी में खानवा ही खाए मारी। सतुआ पिसाइन है, चला हुआ सतुआ घोर घोर दई दी, उहे पी लिया जा। आ जात हई दखिनाही के हमसे नेबुआ तूरी लाउब चार पाँच ठो, आ बढ़िया नेबुआ नून मिलाई के शरबत घोर दिया, एक एक लोटा वका पी लिया जाया, बस दुपहरिया बीती जाए। ओकरे बाद संझा गैसी आइ जाए तो बनउबे करब खबवा। अच्छा चला मोटका, उठा फिर अटरिया पर से, चला सतुआ घोर के दई दिया, उहे पी ली, कुछ तो दियबू। हाँ चला अम्मा, चला सतुआ घोर के दई दी, पी लिया, चला। गजब जमाना आइ गवा बहिनी, आज काल पतुअहुन का राज चलत बा। गैस न रहे बहिनी त खाना ही न बनइहैं। एतनी सुकुवार होइ गए हैं आज काल के पतोह कि चूल्हा पे खाना ना बनाए के दे सकती। अब भवानी परै जाए बहिनी, एतनी गर्मी परत बा कि चूल्हा बारे के हिम्मत ही ना कहत बा हमरे, ना दुइ रोटी सेक के खाई लीत। हाँ? नीक लगई कूलर कई बयारी गरमी मा, नीक लगई कूलर कई बयारी गरमी मा। बियना ना नीक लगई, पंखा ना नीक लगई, बियना ना नीक लगई, पंखा ना नीक लगई। नीक लगई एसी कई बयारी गरमी मा, नीक लगई एसी कई बयारी गरमी मा, नीक लगई कूलर कई बयारी गरमी मा। अरे ललका दखिनहा बहिनी, खूब अकेले अकेले दूनो जनी कूलर का हवा खाती है। अरे बड़की जिज्जी, आवा तू कूलर का हवा खाए लिया। काव कही जिज्जी, पंखवा वंखवा के हवैया जैसे एकदम आग ही निखरती बा गरमी गरमी। यही के मारे हमहू भाग आएन। दखिनाही खिया। हम कहन दखिनाही खिया कूलर बा, चली ठंडी ठंडी हवा हमहू खाए आई तिनची दुपहरिया मा। अरे ललका बहिनी, काव कहती है, यह गर्मी से हाल बेहाल भवा बाय। तोहरे तो पंखवा बा बहिनी, हमरे तो पंखवा नाई ना। एक ठो रहबो किहिस 8-10 साल पुरान, बियाह में पाए रहन, उहउ अबकी बिगड़ गवा। अरे जिज्जी, यतनी गर्मी होती बा, बिना पंखा के कैसे गुजारा करत हिउ दादा? अब का करी बहिनी, कैसे कैसे गुजारा करत है। एक जनी हमरे बूढ़ा टूढ़ा है, उनका कुछ जनाबे नाई करत। एक जनी हमरे निपोरी है, उनका तउन नाई जनात। अपना तो लुंगी पहिर लइहैं, लुंगी पहिर के चला जइहैं बगिया में, पेड़ के तरे सोई जइहैं। अब हम कहाँ जाई बहिनी? एक तो ई पाँच हाथे के धोती लपेटा, साया पहिरा, ब्लाउज पहिरा, ई पहिरा, ऊ पहिरा, मूड़ ढाका, यही करा, वही करा, यही गर्मी से एकदम चूरी जाए के हुअत है। देखत हया बहिनी, यही के मारा ऑनलाइन टोपी मंगाए है, तवने मूड़े में घाम ना लागे, चश्मा मंगाए है, जवने आँखी में घाम ना लागे, तबो गर्मिया लागत बिया। अरे बड़की दीदी, राम दे एकदम तोहरे ऊपर टोपिया और चश्मा एकदम जमत बा, एकदम मस्त लागत हौ जीजी, मस्त। भल कही रे दखिनाही, बड़की दीदी के चश्मा देख के हमरे एक ठो गौनई याद आइ गए। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, हीरोइन बनती बाटी, हीरोइन बनती बाटी, पाँच बच्चा की अम्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। हीरोइन बनत बाटी, हीरोइन बनत बाटी, चार बच्चा की अम्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। अरे बहिनी, तू सब जनी तो झूठे हमका देख के जरतिया। हम तो कही थी चार दिन का जिंदगी बा, शौक से जी लिया, ना ऐसे झंखती रह जाबो। हाँ हो जीजी, बात सही कहियो। हाँ, अच्छा आवा जीजी, आवा बैठा, कूलरवा के लगा वहीं खड़ी हो गर्मिया में। अरे बहिनी, ये कूलरवा क हवैया खाए हम आइन है। आह, अरे बहिनी, क्या मस्त हवा है। अबहीं तो जाके तिनची मन खुश भवा। अरे बहिनी, अबहीं तो तिनची जीव मा जीव भवा। तबै तो तू सब जनी घर मा से बहरवा निकरबै नाय करतू कूलरवा छोड़ के। अरे तो बड़की दीदी, तुहू चली आवा करा दुपहरिया में दखिनाही खिया। हम तो यहीं रही थी रोजै। यह देखा, अपना तो आए के छकाए रहतिन हमार बेड रोजै, अब बड़की दीदी के बलाव लेती हैं। दोनों जनी आइ जइहैं तब तो हमका गलिये ना मिले। का दखिनाही, सही कहत है ना? हाँ ललका जीजी, सही कहतिन है यो। और का बड़की जीजी, चली आवा करा रोज दुपहरिया में हमरे घरे कूलर का हवा खाए। अपनो चली आवा करा, अपने बूढ़ो के लेहे आवा करा, और बुढ़उआ के लेहे आवा करा, और मन कहे तो बड़कउआ के लियाए लायू। का करे के बा? तू सब जने आइ जाया कूलर का हवा खाए हमरे बेडे पर लड़के, हम चली जाब दुआरे वाली जाब। अरे चुप रहा तू दखिनहा बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ बड़कऊ का दिन के लइके आए, उन्हीं सबकी जाति तो हमें घरे घरे कूलरे क हवा खाए जाए के परत है। कहिए से तो कहत है कि एक ठो कूलरवा खरीद दिया ना, हमरे एक जने यहाँ नहीं खरीदत है ना बुढ़िए खरीदत बा। यही मारा बहिनी एक ठो पुरान पंखा रहा, खट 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 चलत रहा, गुस्सा के मारा वका तूर तार के बहाए दिहन कि जौने यहू से कूलरवा आए जाए, लेकिन बहिनी तब्बो कूलरवा नाई लाए। का बताई बहिनी, जब से पंखा तूर दे है तब से नीक के सोवे नाई पावत है, पछतात है बहिनी कि नहके हम तूर दिहन वका। जा बड़की जीजी, यही मारा कहा जात है, बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, काम बिगाड़े आपनो जग में हुअत हंसाए। तो का करबे करी दखिनहा बहिनी, गुस्सा लाग रही, गुस्सा में हमरे कुछ समझ में ना आवत रहा, हम तूर तार के बहाए दिहन ईंटा पाथर लइके। अरे जीजी, दखिनहा जिंदाबाद है, इन्हीं कूलर का हवा आए रोज खायू। कहो मटका, तू घर दुआर छोड़ के आए के हियाँ दखिनही खियाँ कूलरे क हवा खाती है बैठ के। तो का करी बूढ़ा, कहिए तो कहत है कूलर ला दिया, काहे ना लेके आवती? इतनी गर्मी होत बा, गर्मी में रहाई सही नहीं ना, का जनी का वो घरा बैठ के रखाई। काहे ना अपने बाप से कह दे तू, एक ठो कूलर लेके पठाई दिए। हे अम्मा, हमेशा हमरे नैहरे के ताना ना मारा करा। का करे अपने बाबू से कह दी? रहत हई तोहरे घर, बनावत खवावत हई तोहरे सबका, चली अपने बाबू से मांगी। तो रुपया धरे हुआ अपने खरीद लिया, काहे ना खरीद लिया तू मटका? रुपया धरे हुआ तब का पूछे का रहा बूढ़ा, तब हम तुम्हें लखी थोड़ा हम खुदे खरीद लाइत। कहत तो है पेंशनिया क पैसा पाए हो, दे दिया खरीद लाई एक कूलर। अब ला ली हूँ मटका, जब निकाल के लाई थी पैसा तुरंत गायब कर दिया थी। 1000 निकलवाए ओकर गैस भराई लियो, अब वही जौन परी बा चली उहो दे दी तुमका। तब रहा दिया बूढ़ा, इतनी गर्मी में हमहू टहल करे ना टेंशन ना करा। भैंसिया का खाए? भैंसिया ताई घास वास लाउबू छोल के कि वैसे रहे? अब घास वास काटे ना जाब बूढ़ा, एका जान लिहे तनी गर्मी में। तू ना जाबू तो का हम जाबे मटकाओ? आ जाबे करबू बूढ़ा, दूधे दही का पैसा कुल तू धरती है बटुअर बटुअर, तू ना जाबू तो का हम जाबे? हाँ, पैसवा धरे है, हमही खाई लेत है, तू नाय खाती है जौन तेल मसाला नून मिर्चा आवत बा। अरे सब खात बा तेल मसाला नून मिर्चा, का हमही अकेले खात है बूढ़ा? हम कुछ ना जानित, हमका कूलर चाही, जब तक कूलर लउबू ना तब तक हम घास वास ना काटे जाब। कल्ले में उठा और जाए के घसिया काटी लावा मटका, नाय आज बनवरिया आए ना तब तहार भतरा उतरवाई लेब हम। बहुत तोहरे मगर मस्ती होई गए बा, दिन भर घुमंडा मारत रहत हू, कहूँ ललकी खिया, कहूँ दखिनाही खिया, कहूँ चटकिलिया खिया, कहूँ इनके खिया, कहूँ उनके खिया। आवे दिया बनवरिया का, तुहे ना कुटवाएन तब कही वही लागे, जौन दिन भर घूमत ही। ई बुढ़िया जिया ना दे हमका, यही गर्मी में घास कटाए बिना माने ना हमसे। घसिया ना लगू मटका, तो भैंसिया का खाए, और भैंसिया ना खाए, तो दूधवा कहाँ से दे? और दूधवा ना गारब, तो कहाँ से खाबू एक एक कटोरा जौन दूध दही बैठी जात हूँ मस्का? चला जीजी, अबे हमहू चलत ही अपने भैंसिया के ताई काटे घास। चला सब जनी मिलके छुअली लावा जाए। हाँ जीजी, घर में चौवा चांगा रहे तो घास पात तो काट के लावे इनका परे, चाहे जैसे लावे के परे। हम जात हई, जाते भैंसी के पानी देखाउब, आ झट से जाके झउआ लइके घास काट के लइके आवा। लाई के नेसु हम काट के दिया खाए। खूंटा खड़ी होई के कब्बे से लखती बे बेचारी, अब चारा पाई, अब पानी पाई, अब चारा पानी पाई। आ हियाँ ये बैठी है कूलर का हवा खाए। चला बूढ़ा, चला पानी वानी देखावा, जात है बा लइके आउब घास। जल्दी आवा, यहीं बैठी ना रहा, संझा होई गए बा। कब घास लइके आबू, कब कोयर पाती कटबू। हाँ, हाँ, तू चला बूढ़ा, का खड़ी होई के लखती है कि कनिया लइके चलइया है हमका। मोटकाऊ नाही तो हाथी असिया है, एक दाई बैठी जाबू तो वैसे हम दबाई जाबे, इनका कनिया लइके चलब। हाँ? जल्दी आवा फट दे। चलू ललकी दखिनाही काटी लावा जाए घसिया, ना बुढ़िया हमार जियरा खाई ले। हाँ, हाँ, चला जीजी, अब टेम होई गए बा घास काटे जाए का, ना अब तीन तीन देर में संझा होई जाए। राम दे कहत है बहिनी, यही घामे में घास काटे जाए के परत है। राम दे हमार देह बरी जात है, देह। यह मना कहत ना कि भैंसिया कहियो खोल खाली दी, अब भाग जाए कहूँ। घास पाती लावे से मिली जाए छुट्टी। कहियो हमरे दिस लागे ना, पगहवा खोल के हाँक दियब, नदियवा पार कइके खदिया दियब, चली जाए कहूँ। बुढ़ंचा हेरी है पूरे गउँवा भरे में, हैं नाही तो। अरे बड़की जीजी, जब एतने परेशान है अपने भैंसिया से, त लावा हमहिन का दई दिया, हम लई जाई बांधी ली। हाँ ललका भतार काटो, तू तो ललचही हइये है, फ्री के माल जहाँ मिल जाए तहाँ तू छड़बू। बतावा बहिनी, 80,000 के हमार भैंस इनका चली फ्री में दई दी। आ तूहू बड़की जीजी, का जनी का 10 मेर के बात कहीं बतलात हो। अबहीं तो तू ही कहत रही हो, मना कहत है खोल दी कहूँ भागी जाए। वैसे तो अच्छा बा ललका जीजी के दई दिया, सेवा पाती करिहैं, अपन दूध माठा खइहैं। अरे नाही बहिनी, हम मजाक करती रहन। एतनी बढ़िया भैंस बिया हमार, फ्री में चली दई दिया न का। अच्छा जीजी, ना देबू त ना उजे ना देबू, चला घासिया काटी लाई, चला। अरे ललका जीजी, जब एक छुआ त गोबर ना उठावे दिया ती बड़की जीजी, लीपे के ताईं, तब भैंस देइहैं भला फ्री में। सही कहे रे दखिनाही, इनका जीव बहुत छुअटा बाय। भलका दूसरे का लइ लेइहैं, लेकिन आपन ना देइहैं। तब का तुहू लाला लाला जीभ लपकाइ लिया थू, जीजी भैंसिया हमका दइ दिया। अरे उ तो बड़की जीजी का मान लिया तेरे हन माल, आजमावत रहन का कहा थिन। आजमाइ लिहू, मिल गा जवाब। आई हुआ दखिना बहिनी ना देइहैं, नौ जने देइहैं, दूसरे की चीज कवन जुअर बाय। चला फिर जीजी, चला काटी लावा जाए घासिया। आई बहिनी, कौनी वारी चलबू घासी काटे? एतनी गर्मी में, एतनी घामे में कहूँ घसियो त नाई देखात, कुल जरी गई बा। अरे जीजी, पन्निया में चला, कहूँ न कहूँ त मिलबई करे। देखत यह मनई उर्द बोए बा, जोन्हरी बोए बा, खीरा खरबूजा बोए बा। तीसरे दिन मनई सींचत बा, त घसिये न भई होई। अरे हाँ रे दखिनाही, अबहीं हमरे याद आया बा। कलिहा चबुआ खन के खेतवा के वरिया गई रहन, बोए हैं जोन्हरी। यस नीक घासी वहीं भई बा कि का बताई। चबुआ खन हमसे कहबो किहिन कि भौजी घासी छोले खोए छोली लई जाए, कौनो रोक टोक नाई ना। तो चल तू ना बड़की जीजी, चला वही मा से काटी लावा जाए हाली से। ए बहिनी, काटे वाटे ना देइहैं, उनका खेत साफ करे के बा, धान बैठावे के ताई। कहिन जेका छोले खोए छोले खुरपा लइके, हंसिया लाई ना काटे दिया। त यहमा कौन बड़ी बात बा जीजी, चला खुरपा लइके चला जाए, छोली लावा जाए। हाँ, चला बहिनी, चली हमहू खुरपा लइ ली, और चली खुरपा लइके छोली लावा जाए, लाइके घरा पीटी ले डंडा लइके, और का। हाँ जीजी, चला, चला हमहू चलब खुरपा लइके। अरे मोरी माई हो, इतना जोर घाम हुआ रहा, घास काटत काटत एकदम हालत खराब होइ गए। अरे बापा रे, अरे दैया हो, अरे मोरी अम्मा हो, अरे दैया रे, जा बहिनी एकदम जीव निखर गई है, जान लिया। अरे मोरी मैया हो, अरे बापा हो, कितनी गर्मी लागत बा। राम दे कहत है बहिनी, ई बुढ़िया यही गर्मी में हमका मार डराए, घास कटाए कटाए। एक तो यही गर्मी में खाना बनावत बनावत दिमाग खराब भा बाटे, दूसरे ई चला यही घामे में घास काट के लेके आवा। भैंस वैंस बेचियो ना लियती है कि बेची डरावे। कहियो गुस्सा लागे। अरे हाँ, मस्त आइडिया। अरे बहिनी, हमरे दिमागवा में एक ठो बहुत जबरदस्त प्लान I बा। यह जान लिया बहिनी, अगर हम अपने प्लान में कामयाब होइ गए ना, तो का बताई बहिनी, भैंसिया ताई घसियो लावे से छुट्टी मिल जाए और हमरे कूलरवा के इंतजाम होइ जाए। का बहिनी, समझ गयू कि ना तोहरे सब जनी? त लिया हम बताइन दिया थई। ये बहिनी, आज हमार बूढ़ा गई है नैहरे, बहुत बढ़िया मौका बाटे। चला थई भैंसिया बेच लियब, और भैंसिया बेच के मंगाई लियब कूलर, और बढ़िया मस्त कूलर लगाई के सोउब, घसियो लावे से छुट्टी मिल जाए और कूलरवो मिल जाए। का बहिनी, बढ़िया प्लान बनाए है कि नाय? अच्छा हे बहिनी, हमरे बूढ़ा से ना बतावत जायो। हाँ, ना जा चुगली कइ दिया तोहरे सब जनी। तू ही सब जनी जानत हू, तोहरे सबसे बताए है, केस बताए है नाय। हाँ, अगर हमार बूढ़ा जान गई, तो जान लिया हम जान जाबे तोहरे सब जनी चुगली करे है। हे बहिनी, हमरे बूढ़ा से बताउबू ना, तो तोहरे सबका कूलर का हवा खवाउब। हाँ, चाहे जब चली आयु हमरे घरे। चली बहिनी, मौका मिला बा, चौका मार दी जल्दी से। फोन लगाई सुखे का लगे। हेलो। का हो बड़की भौजी, का हाल चाल बा? आज कहाँ से हमारे मोहाई गऊ, फोन टनटनाई दिहू? अरे सुखे भैया, मोहाई तो हम तुहका रोजे मोहाई थी, लेकिन आज बहुत जरूरी काम बा, वही ताई तुहे याद किहन। कवन जरूरी काम बा भौजी? बतावा, अब्बे तुरंत होइ जाए। ए सुखे भैया, यही के मारे तो हम तोहरे लगा फोनवे लगाएन। हम जानती रहन कि सुखे भैया से कहब तबे हमार काम होए। वैसे भौजी, कमवा का हुए, इहो तो बतौबू। हे सुखे भैया, यह हमार भैंसिया बेचुआवे के बा। भैंसिया बेचबू? अरे तोहर भैंसिया तो बच्चा दिए वाली बाटे एक आध महीना में। अरे भैया, वही के मारे तो बेचावत है। हाँ, गाभिन बे तो रेटवा ढेर के मिले ना। अच्छा, ई मतलब। वैसे भौजी, एक बात ही बतावा, तोहार भैंसिया तो बड़ी शुद्धि बाय, न मारे और न तुराए कही हो, और दूधवो बढ़िया दियत है, दू दू बाल्टी, त काहे बेचैया है? अरे सुखे भैया, हमार बूढ़ा कहूँ दूसर भैंस ठिकवाए हैं, यहू से ज्यादा बढ़िया, वो 10 बाल्टी दूध दियत है। अच्छा। हाँ, मुर्रा भैंस लेवैया है, तो हमसे कहिन कि सुखे से कह दियो फोन कई के, केहू गाहकी वाहकी मिले तो ठिकवाई है, तो हम केहू सुबह मदियरी कही यही लगे फोन कई दी। अरे भौजी, बहुत बढ़िया किहू, यही लागे फोन करके हमें बताए दिहू। अबहीं यह पुण्यवासी आए रहे हमरे घर, कहत रहे कौनो भैंस वैंस बिकाए तो बताया। अरे तो भैया, बताए दिया पुण्यवासी से हमार भैंसिया बिकाऊ बा, और कह दिया आजे चला आवे, लेके जाए। अच्छा भौजी, ई बतावा, केतने में दिया था वो भैंसिया? वैसे तो भैया 80-90 हजार से कम का नाई ना हमार भैंसिया, लेकिन हमार बूढ़ा कहे हैं कि 50 हजार मिल जाए तो 50 हजार में दे दियो। अरे भौजी, 50,000 कह दिया तब्बे तुरंते उठाए ले जइहैं पुण्यवासी। अरे भैया, ये तो हम चाहत है कि तुरंत लेके चला जाए केहू, पैसा हमें मिली जाए। हाँ तो सुखे भैया, जान लिया 50,000 में फिक्स कह दिया, कह दिया हमें पुण्यवासी लेके जाए भैंस और पैसा जमा कइ दे हमरे लगे। बूढ़ा अइहैं तो हम बूढ़ा का दइ दिया भाई। ठीक बा भौजी, हम आवत है यही लागे पुण्यवासी के लइके। ठीक बा भैया, लइके आवा तू, हम धरत है फोन। अरे बहिनी, ठिकाए गए हमार, ठिकाए गए। बूढ़ा गए हैं नैहरे, यही हम अपन काम निपटाए ली। बड़की भौजी, ए बड़की भौजी। अरे बड़ी माई, लागत बा सुखे भैया आइ गए का? अरे बड़की भौजी, धीरे चला, धीरे धीरे, ना गिर परबू। पुण्यवासी के बलाए लिहन भौजी, ये भैंसिया दियक के आवत हैं। 50,000 दियक ताई तुरंते तैयार होइ गए। अब 50,000 लइ लिया और चल के भैंस खोलाइ दिया, लइके जाए। हाँ भैया, लावा, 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 पैसा दे दिया, हम दे लिया, ओकरे बाद चला भैंसिया खोलाइ दी। दिया हो पैसा पुण्यवासी, चला भैंसिया हकवाई दी। और सुना पुण्यवासी भाई, यतनी सहते में कहूँ भैंस पउबा ना, वो तो कहा हम ठिकवाई दिहन बड़की भौजी से कहि के। ना 80,000 से कम में तैयारे ना होती रही। अरे चला राजू, टेंशन काहे ले हा? 5,000 तुहों का दई दिया, परेशान ना हुआ। अच्छा निकारा भैया, पैसा निकार के दइ दिया भौजी का, तब चली भैंसिया खोलाई ली। लिया मालकिन, 50,000 धरा और चला भैंसिया के पगहवा खोला। हाँ, हाँ, लावा, लावा, लावा दिया, चला भैंसिया खोलाई दी। ओही रे मोरी मैया हो, देखत है दखिनाही, यतनी नीक भैंस बाटे, 50,000 में बड़की जीजी बेची देती हैं। हे ललका जीजी, बड़ी सीधी भैंस बा, मरबउ नाय करत केहू का। ओही रे मोरी मैया, तब का जनी काहे बेची देती हैं। अब पता नाय कवन बात होई गए, अबहीं तो परुइये खरीदिन ही। चला सुखे भैया, इनका बला के लेके चला सरियो के लगा, हम आवत है भैंसिया खोलाई दी। लिया बहिनी, भैंस बेच दिहन, 50,000 का जुगाड़ होइगा। अब तो चाहे एसी खरीदी चाहे कूलर, गर्मी से छुटकारा पावे के इंतजाम होई गवा। ला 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 ला। लिया भैया, पानी वानी देखाई दिहन, पानी पी लिहा बाटे। अब लइके जा, घरे पहुँचे तक दाई फिर पानी देखाई दिहा। अरे ओकर टेंशन अब तू ना लिया मालकिन, अब हम अपने घरे लइ जात हई, जैसे मन कहे वैसे खवबे पियबे करब। जैसे मन कहे वैसे नाय, हमरे भैंसी के खाना पीना बराबर दिहा, पानी वानी देखावा दिहा दिन भर में चार पाँच दाई। गर्मी के दिन आटे, अपना तो दिन भर में 10 दाई पानी पियत हुआ बा। अरे नहीं मालकिन, गुस्सा ना, हम बराबर ख्याल रखब इनका खाने पीने का। ए दहिजरू के पुताऊ, का मालकिन मालकिन करत हा हरदम हरदम हमका? हम तोहर मालकिन हुई? हम खाली अपने मनसेधू के मालकिन हुई, जाने कि नाय? मालकिन वालकिन कहे ना आज के बाद दोबारा। अरे मालकिन, गलती होई गए। फिर मालकिन कहा? नहीं नहीं, गलती होई गए बहिन जी, गलती होई गए, अब ना कहब दोबारा। अच्छा लिया, अब लइके जा एका, नहीं हमरे रोवाई लागे लागे अब जेतना एका देखब। ये पुण्यवासी भैया, भैंसी के पगहा पकड़ा और खसका हियाँ से जल्दी, ना बड़की भौजी के मूड़ बदलत देरी नाई लागत। हे लावा मालकिन, छोड़ा पगहवा, लइके जाई। का बताई बहिनी, भैंसिया हमार चली जाती बा, हमरे बड़ी रोवाई लागत बा, बड़ी मोह लागत बा। लेकिन बहिनी, अगर भैंसिया के मोहाब तो कूलरवा कहाँ से खरीदब? कुछ पावे के ताई कुछ तो खोवइन का परत है। यही से बहिनी हमहूँ के संतोख बा। चली अब दुकान पे बजारे खरीद के लाई कूलर, बढ़िया मस्त हवा खाई। अरे, यतनी जून होई गए, ई मोटकी भैंसिया नाय अबहीं बांधिस। सबका गोरू बांधी उठाया है, दू दू बोर खाई लेहे होइहैं। आई मोटका काव करत है, अबहीं भैंसिया नाय बांधी। मोटकी, ए मोटकी! कहाँ आय अम्मा? आई गई नानी खिया से? हाँ मोटका, आई तो गयन। अच्छा ई बताओ, तैका कुछ जनात है कि नाय? अरे अम्मा, अउते भर मा काव गेर मलाई लिहियो, काव नाय जनात? कोहा मोटका, सबका गोरू बांधी उठा है, सब चारा डाल दे हैं, खात है सबका गोरू, अपन भैंसिया काहे ना बांधियो? अरे मोरी माई हो, अब का बताई बहिनी, पहुँचते बुढ़िया भैंसिया का ध्यान लगाइस। का भा मोटका, बहरिया का फुसफुसाए लाग? अरे अम्मा, यतनी दूर से थकी हारी आवत यहाँ, तुहू का जनी का भैंसिया भैंसिया रट लगाई दिहू। चला दाना पानी करा, जुड़ जुड़ नलका मा से पानी लाई, पानी वानी पिया। अब भैंसिया के ध्यान किहू बाद में। अरे मोटका, टिबुल चलती रही पंडुआही के, हम पानी वानी पी के आवत हई, हमरे पियासी नाई लागबा। ई बताओ भैंसिया कहाँ बा? अरे अम्मा, यही कहूँ होए भैंसिया, भैंसिया हम लइके बैठी हई। अरे मोटका, यही कहूँ कैसे होए? न खूंटब बा, न सरियम बा, न बगियवन बा कहूँ, कहाँ चली गई भैंसिया? अब का करी बहिनी, ये बुढ़िया भतार काटी त पहुँचते भर मा भैंसिया के पीछे पड़ी गए। अब कैसे हम बताई कि भैंसिया बेच के कूलर खरीद लिहन? बताउब ना बुढ़िया का, ना बुढ़िया अब्बे हमार ऐसी तैसी कइ दे। काहे ना कुछ बोलती मोटकी? अरे अम्मा, अब का बताई तुहसे, भैंसिया के हम लाइ के बांधन खुटवा पे और पानी लाइ के पियाएन, ओकरे बाद कहन जाई कोयरवा लाइ के दाई दी खाए। अल जैसे कोयरवा लाइ के आएन तैसे देखत है भैंसिया गायब बा, कहूँ तुराई के चली गए हमारी जान। अरे मोटका, एक्को दिन की ताई हम डोली जाई थी ना, त मारा तू घर एकदम बिलवाई दिया थू तू। अरे अम्मा, वही ये बांधन है, ज्यादा दूर कहूँ गई ना होए, यहीं कहूँ होए, आरी बगल चरत खाती होए। हना लिया मोटका, हमारे बियारी पकड़ा और ले जा घर में धरा, जात है हम हेर के लेके आउब, देखी कहाँ गए। जा बूढ़ा जा, जब भैंस होए तबे त पउबू। ज्यादा तोहरे ताकत होए बा बूढ़ा, जा थोर थार खर्चा करा। हाँ, बूढ़ा गई भैंस हेरे, हम चलत हई मस्त कूलर लगाई के बढ़िया सोउब मजे से। अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, गौवा भर मा दौड़त दौड़त हमार गोड़ पिराए लाग। पूरी बगिया हेर डरायन, पूरा गाँव हेर डरायन, ताल तलैया नहरा पोखर सब हेरी डरायन, कहूँ भैंस नाय मिली हमार। अरे ई मोटकी भतार काटी काव करती रही घरही में बैठ के, एक ठो भैंस नाय सम्हारी पाइस। अरे माई हो, अरे बापा हो, चलत हई अब घरे, अबे बुढ़ऊ आवे उछिन्नी गाड़ू अनहु खबर ली। एक दिन की ताई नैहरे काव चली गएन, एनहू नाय कि किंची भैंस वैंस त देख लिए, टाइम पे बांधी दिए, कोयर पाती खवाई दिए। पतोहू भरोसा बैठा रहे उछिन्नी गाड़ू, मोटकी बिलवाई दे सबका, बिलवाई त दिहिस। 80-90 हजार का भैंस रही, का जानी कहाँ हेराई गए। अरे मोरी माई हो, चली पहले दुइ लोटा पानी पी, आराम करी, तब वही लगे फिर से हेरी। आहाहाहा, क्या आनंद है। भैंस बेच के बहिनी एसी खरीद लिहन एक ठू, आ एक ठू कूलर खरीद लिहन। अब गर्मी मजे में कटी जाए, चाहे जितनी गर्मी हुए, हमसे कौनो मतलब नाई। का रे हे मोटकी। का हो अम्मा? हो मोटका, इतना घामे में हम परेशान होई के भैंस हेरत हई दिन भर, आ तू बेडे पाए के परी हऊ कूलर चलाए के। का रे दुलहिनिया, ई एसी और कूलर कहाँ पे पाई गई? अरे बाबा, हम बतावत हई कहाँ पाई गई। वह तोहार भैंसिया बेच के एसी कूलर खरीदे हैं। हाँ बाबा, सही कहत बा दखिनाही, हमरे सब अपनी आँखी देखेन है। सुखे के बलुआई के 50,000 में भैंसिया बेच दीन बड़की जिज्जी। आही रे मोरी मैया, का रे मोटकी, सही बात ये? और का बूढ़ा, सही बात तो होबे करे, बेच दिहन भैंसिया। भैंसिया बेच के एसी खरीदे है या कूलर लेहे है बढ़िया मस्त वाला। अरे मोरे रमवा हो, पगलाई गए बा मोटकी। अरे अम्मा, तू झूठे परेशान होती है, उ भैंस कौने कामे का रही? एसी खरीद लिहे है, आवा यही कमरा में बढ़िया रजाई तान के सोइउ। का रे पतोहिया, पगलाई गए है, 80,000 के भैंस बेच के तैका कवन जरूरी रही एसी कूलर खरीदे का? हे बाबा जी,